बच्ची, बड़े सुबेरे आइ गई राखी लेके, आवे वावे में दिक्कत उक्कत तो नहीं भई? नहीं भैया, कौनो दिक्कत नहीं भई, हम आराम से आए गए, मिल गए रहे गाड़ी वाड़ी, चली आए साधन से। देख बहिन, हम राखी तो बंधा लेबे, लेकिन मिठाई उधार में खवावे के पड़ी, हमार जेब खाली है। अरे ननद रानी हियाँ राखी बांधे आई है कि पूरा घर खाली करे आई है? हमका रुपया पैसा ना चाही भौजी, बस हमार भाई हर साल मुस्कुरात रहे ऐसन। या रक्षाबंधन नहीं तो निपोरना बंधन नहीं, या भाई के लूटे खातिन खाली चोचला ही सब। हाँ यार, बात तो तुमहू सही कहत हो यार। बताओ, जेब में एक पैसा नहीं ना, और घर मा तने तनी दिक्कत है, काम धाम वैसो नहीं कहूँ चलते, ऊपर से और राखी वाखी दुनियादारी लेके आ जाती हैं। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हमका कुछ न चाहिए भैया, बस आप और भौजी हमेशा खुश रहो। हम जाइत है, हम अगली बार से राखी लेके ना आउबे भैया। मैं कैसे भूल सकता हूँ, मेरी बहन जब छोटी थी, मैं भी छोटा था, तो अपने हिस्से का खाना मेरी बहन मुझे खिला देती थी। जब मेरे ऊपर कोई मुसीबत आती थी तो मेरी बहन हमेशा मेरे साथ खड़ी रहती थी। उसका अगर कोई चीज उसके लिए आए और मुझे पसंद आ जाए तो मेरी बहन खुशी खुशी मुझे दे देती थी। तुम काहे अब रो रहे हो? हमें ननद रानी के गुस्सा करा दिहे हो। बेचारी इतनी गरीब रही है, जो भी मांग जांच के आपन राखी वाखी मिठाई उठाई लेके आई है, बेचारी के तुम शर्मिंदा कर दियो सबके सामने। जाओ, जाए के माफी मांग लियो जाए। अब जौन होइगा, जौन होइगा, हमार एक्कै ननद है, हम आपन रिश्ता खराब नहीं करा चाहित है। बताओ, तुम कैसे भूल सकत हो? तुम्हार छोट बहिन आए, तुम्हरे खातिन कतना कतना सब चीज करिस, तुम आज सब भूल गयो? कुछ याद नहीं न तुमका अपने बहिनी के बारे में? बहिन, हमका माफ कर दे, हम नादान हन बहिन, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दे हमार बहिन, हमका माफ कर दे। इनके सबके तो ड्रामा ही नहीं खतम होते, पता नहीं का आए दुनिया नुपुरना। बहिन, तुम्हार प्यार हमें लिए दुनिया मा सबसे बड़ा धन है। हमका माफ कर दे हमार बहिन, हम अगली बार से ऐसा कुछू न करब। हम अपने दोस्त के बहकावे में आए गए, हमका माफ कर दे हमार बहिन। अरे भैया, हम मान गए ना, अब तो खुश होइ जाओ। चलो, राखी बांधे टाइम होइगा। सही में बहिनी, तुम सही में मान गए। चलो चलो, बैठो बैठो बैठो, राखी बांधो। ललका, जाए के जल्दी जाओ, जौन साड़ी हमें बहिनी खातिन खरीद के रखे रहा, वहका निकाल लाओ, और जौन पैसा हुए आपन हैसियत के हिसाब से देख लियो, जौन पड़े हुए दे दियो हमें बहिनी का। हम अपने बहिन से राखी बंधावे जाइत है। लाओ, हाथ आगे लाओ भैया, बांध दे राखी। अरे बांध दे बहिन, बांध दे, हमसे इंतजार नहीं होते। एक आध ठे छेना खाए का मिले, बांध दे बहिन, बांध दे जल्दी। देखो भैया, राखी अच्छी लागत है। का करी भैया, पैसा तो रहे नहीं कि महंगी सोने चांदी के राखी ले आई, जौन हो सका भैया यही लेके आइन है। अरे बहिन, ये तो एकदम बढ़िया लागत, ले बांध दे जल्दी। कतनी जच रही है ना हमें हाथे में ना बहिनी वा। साड़ी लीना तो है हमें ननद का पसंद आ जाए बस, इससे बड़ी बात कुछ नहीं। हमें ननद जब होती, जब यही साड़ी एक ठे पहन के होती, एको साड़ी नहीं ना, यही बरे हमहू साड़ी ले लीना कि हमार ननद यही बहाने नई साड़ी पा दे हैं बेचरिया। वो जब होती, जब यही एक साड़ी पहन के चली होती। लियो बच्ची, जौन रुहान जुहान यही एक ही साड़ी ले लीना, मिठाई के डब्बा ले लीना, आपन ले लियो बच्ची। तुमका अगली बार आई हो तो कुछ सोने चांदी के बनवा दे। 20 साल तो सोना चांदी एकदम आसमान छू रखा है, अबे तो न बना पाओगे बच्ची। अगली बार तुमका जरूर कुछ ना कुछ बनवा देबे। साड़ी तो बड़ी नीक है भौजी, बड़ी नी अच्छी लागत है भौजी। अब तुम का बैठे बैठे रे टुकुर टुकुर निहार जात हो ना अपने घर का काम धाम नहीं का? तुम्हारे नहीं है का बहिनी बिटिया दूसरे घर में आग लगावे आ जात हो? जाओ ठीक से। अरे जाए थे कि तुम्हारा घर दुआर खियान जात है। ललका देखो हमार राखी कसक लागत है, अच्छी लागत है। देखो एक बार कितनी अच्छी लागत ना। राखी तो सच में बड़ी अच्छी है, बड़ी सुंदर है। चलो बच्ची, राखी वाखी तो होइगे, खाना वाना बनाए है, पूड़ी सब्जी। चलो खा पी लियो, चले फिर जायो आपन जोड़े में सबसे मिल विल के। का सीख्यो बहिनी दीदी होरी कहानी से? तनी आपन कमेंट करके आपन राय कमेंट बॉक्स में बताओ। राखी के असली कीमत उपहार नहीं, भाई बहन का प्यार होत है, है ना बहिनी दीदी होरी? अगर बात सही है तो कमेंट राय में आपन कमेंट बताइए जरूर अपनी अपनी राय। और पुष्पा एमडी चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए दीदी लोगन। तो मिलित है अगली नई कहानी मा, तब तक के लिए बाय बाय, टाटा। राखी के मतलब उपहार नहीं, भाई बहन के प्यार होत है। अगर बात सही है तो हे दीदी बहिनी होरी, आपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए और पुष्पा एमडी चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए। तो मिलित है अगली वीडियो में एक नई कहानी के साथ। तब तक ले आप लोग हंसते रहिए और हंसाते रहिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।